बड़की जिज्जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते ललका बहिनी, और? अरे हमार बड़की जिज्जी, सब ठीक है। कहाँ रह्यू ललका बहिनी? सुबेरवे से बैठी अगोरित बाटे, बड़ा देर मा आयु। कहित है अबहिं, अबहिं, दादा दिन निकरि आए तुहैं आवत आवत आए। हे देखो दिना हियाँ पहुँच गए। अरे हमार जिज्जी का करी, घरहू काम रहा, पिसान वराई रहा बड़की जिज्जी, उहै गेहूँ धोए पछोरे लाग रहन, उही में बाझ रहन। धोए फैलाए आए हन, अपने बड़कनों से कहन कि ले जाओ छत फैलाए आओ, धोए दिहन नहा, ले गए फैलाए आए, अब जा बिहान या सझा भरे बड़की जिज्जी पछोर के पहुँचाए देबे मशीनी पिसावे के। हम कही ललका बहिनी कि लागत है कि कहूँ आज चली गई हिन, यही से नाय आइन। जिज्जी, आज कहूँ जात रहे सुबेरे सुबेरे, बैग वैग लेके जात रहे, देखन है। अरे हमार ललका बहिनी, नैहरे जात रहन, लेकिन काव बताई, टाइमिया जनते ना है कितना बजत है, कितना नाई, वैसे दिन दिया के निकल पड़न, अब हुआँ गयन दादा, बसई छूट गए हमार। अरे हमार ललका बहिनी, गयन बैठे बैठे घंटा अगोरन, तब एक ठो आदमी मिला, पूछेन उसे कि काव भैया बसा कब आई, तब वो कहत अरे कई बजे के बस पकड़बो चाची, तो हम कहेन उहै 7 बजे के बसा पकड़े के बाटे, कहिन उ कब्बे नाई चला गए। राम दे ललका बहिनी, मुड़े प हाथ दे के बैठ गयन, कहन अब जाइत है घरे लौट के, कचाई गयन अगोरत अगोरत। अब पूछे लाग बेचारा कि कहाँ जाए के चाची, चलो छोड़ दी। हम कहन नाई भैया दूरे जाए के, फैजाबाद जाए के, रहाई दियो, कल अइबे। अरे हमार बड़की जिज्जी, भागो दादा, हमहू ऐसे एक बार जात रहन, गोंडा जाए के रहा। जवन काव कही हमार बड़की जिज्जी, राम दे कहित है कि बैठे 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 अगोरत अगोरत कचाई गयन, लेकिन काव कही, वो बसे निकल गए रहा पहले से। और जिज्जी, वही थोड़े के दूर पर एक ठो तनी बूढ़ बूढ़ आदमी बैठा रहा, थोड़े हमसे दूरे बैठा रहा। और उसे गयन पूछेन कि भैया हो, ई बस कै बजे आवत है, कै बजे तक जात बाटे? जवन उ हमें गलत बताई दिहिस, काव कही, दहिजरक पूत के खटिया निकरे, बड़की जिज्जी, वही के नाते अगोरत अगोरत दोपहर होइ गए। अरे हमार बड़की जिज्जी, मारे के भूख लाग रहा है, मारे के भूख लाग रहा है, कुछ देखावे ना करे कि काव करी, काव ना करी, कहाँ जाई, कहाँ आई। अरे नाही ललका बहिनी, उ बड़ा नीक मनई रहा, बेचारा बहुत ठीक रहा। जैसे पूछन तैसे बताइस, और कहबो करिस कि चाची ले चली तुम्हें छोड़िए, हम कहेन नाई बच्चा रहाई दियो। जिज्जी, तब अकेले जात रही, बड़कनू सथवा लेके जात चाहिए, बड़कनू नैहरे कहूँ गए हुए हैं, देखाए नाई पड़ते, कई दिन होइ गए नाई देखेन बड़कनू का। अरे नाही ललका बहिनी, कहूँ गए हुए ना है, घर ही रहत है, तनी खेते बारी में काम वाम है, उहे तनी कई लेत है, बोले डांटे, हुरियाए हुरियाए कई लेत है, नाई तो उहो नाई। लाग बाज हमहू रहित है पीछे पीछे। अरे हमार जिज्जी, कवन काम है दादा खेते मा? बरखा का महीना है, देखत हो पानी भरा है गांठ गांठ भर खेते बारी मा। अरे ललका बहिनी, कोनो काम नाई बाटे, उहे हमरे उचवा वाले खेतवा मा थोड़े परवर बैठावा रहा, उहे निरावा भौरा जात रहा। तनी होइ जाई खाए पिए के साग सब्जी तनी निकरि आई, एक जून दू जून भर तो होइ जाई। काव कही ललका बहिनी, उहे एतना परवरवा निरावे खरती कहत, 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 कहत थक गयन, नाई गए, त हम झिनकुआ के बलाय के लेके जात रहन, तब कहिन गए, तो कहिन जा झिनकुआ ते घरे, तब गए तनी गोड़े ओड़े लागे, गोड़िन ओड़िन, तुरंते चला आए, थोड़ के गोड़ के। और झिनकुआ दादा हमार बच्चा, दिन भर ना खाए ना पिए दादा, पीछे पीछे हमरे लाग रहि गए। ललका बहिनी कहित बाटे, खाए पिए नाय रहे, सही में बताइत है हमार बच्चा, ऐसे दिना भर में पीछे पीछे लाग रह गए, जब तक रहन तब तक रहा, आए नाय है। बड़की जिज्जी, तुहे अभी एक महीना भई गए नैहरे, फिर चल दियू, का बात है दौड़ दौड़ नैहरे जात हो? अरे हमार ललका बहिनी, अब का बताई, झिनकुआ का नानी फोन करे रहीन, कहत रहीन अम्मा हमरे कि कहत रहीन, "आओ भैंसिया ही हकाए ले जाओ, लिहे जाओ दूध माटा खाए के।" अब दादा कहित बाटे तोहरे बड़कनू से सुनते ना है, तनको हमार कोनो बतिये। अरे बहिनी, नाई कुछ होई, लड़कन बच्चन के दूधवे माठा खाए हुए खोई जावा करी, लेकिन का करी, ई झिनकुआ का दादा तनी कोनो मनते ना है कुछ कहो तो। अरे हाँ जिज्जी, तोहरो बतिया ठीक है, सही है कहा थी। अरे हमार ललका बहिनी, नाय अपने जियरा खइया से बान्हत रहन, नाय तो हमहू कहिए ना एक ठो लगियन भैंस खरीद लेतन, लेकिन का करी, बान्ह लियब तो घरा करब कि बहरवा करब, कहाँ कहाँ करबे? झिनकुआ के दादा के जनते ही हो। हाँ बड़की जिज्जी, जनते हन बड़कनो कवन मियर बाटे दादा। अब भैंस के पीछे तो भैंस बने के पड़त है, अगर भैंस गोरू डाको तो उनके पीछे भैंस बने के पड़त है। अरे हमार ललका बहिनी, भैंस गोरू रखे रहते, दूध देते, चार पैसा हाथे में आवा जावा करत बाटे। और हमरे दादा जौन धरे उठाए रहित बाटे, जौन जात है झिनकुआ के दादा, चुप्पे से निकार लेत है, जात है खर्चा कर ढारत बाटे। केतनो मना करो, खद के गाड़ के धे दियो, लेकिन झिनकुआ के दादा हियर लेत है। अरे काव कही ललका बहिनी, सुने होबो झिनकुआ के दादा खाल, आयन है बई सदिया मा, गौने दुआने मा, जौन हमें मनते मोहात नाई रही। नाही जिज्जी, हम नाही कुछ जानित वानित है, कुछ नहीं सुनन है। अरे हमार ललका बहिनी काव कही, दूसरे से फंसा रहे, ई सब में नाई कहत रहे राखे का, मारे गरियावे कि भाग जाई, लेकिन ललका हम भाग के नाई गएन। अरे हमार ललका बहिनी, राम दे कही थे जवन जवन दुर्दशा कइ ढारे कि काव कही, लेकिन हम नाई गेन घर छोड़ के। हमरे बुढ़िया बुढ़वा कहिन जायो ना, अगर चली जाबो तो वका लेंगे हमें। अम्मा हिया इस नैहर छोड़ दिहन यहाँ खत्ती। अब तनी जवन जवन दुख दुख काट के आयन बाटे, यहाँ पहुँचन बाटे। राम दे ललका बहिनी, बड़ा तपस्या उठायन, इतना तपस्या हमरे घर केउ ना उठाए पाई, तब आज तनी सुख करित बाटे। अरे हमार जिज्जी, इतना दिन से बैठत उठत हू हमरे साथे, लेकिन कहियो कुछ ना बतायो। का बताई हमार ललका बहिनी, केउ सुनत हियो, केउ कहूँ अपने मर्द बुराई करत है, लेकिन का करी, जियरा जरे पर कहे परत है। राम दे ललका बहिनी, जब से घर मा कदम रखेन, जरते बीता हम्मे। सही बताइत बाटे, हमरे एक जनी आई हिन, वनहू नाई सोचत हिन तनिक भर के हमरे बुढ़िया ऐसन ही ज्यादा ऐसन ऐसन गत भय बाटे, जौन उन्हें बतैबो करेन, जौन हमार दुर्दशा करे रहतिन उनहू आई कब। अरे हमार ललका बहिनी, चाहे सही करत हिन, चाहे गलत करत हिन, हम कुछ बोले नाई जाइत बाटे। अब सही कही थे कि तनी हम्मे तनो जरते नाही, कुछ समझतो नाही कि घर मा अनहू केउ हइन। ई नाई है ललका बहिनी कि हम बाहरे से आइए, एक लोटा ओकरे हाथे पानी पाइए, कब्बो पूछते उछते नाई बाटी। खाली खाल वही झिनकुआ से मतलब राखा थी बस। हमारे जब भूख लागत है, मन कहा था ललका बहिनी जाइत है निकाल के खा लेते, हम मांगे नाई जाइत है। अब जाओ भला भाई बड़की जिज्जी, वन्हा ऐसे करे चाही। काहे के नाई चाही बड़की जिज्जी, तोहरे पतैया हुए। एक दिन गयन दादा तोहरे घरा, इहो नाई कहिस कि हाँ दीदी हो ना अम्मा हो, केउ हो, आओ हलो बैठ जाओ, कुछ दे दी बैठे के नाही, पूछन जन बोलिस नाई, मुँह ऐंठ के चल दिहिस। खाली जिज्जी काव कही, सिर्फ इह इतना कहन कि काव बोला था बड़की जिज्जी कहाँ गइन हइन, नाई देखाए नाई परत हिन। कहा थी अरे तोहरे से तो और जिज्जी जिज्जी लगाए रहा थी। हम जैसे कान ऐंठ लेन जिज्जी, तोहरे घरे कदम नाई रखे, नहीं आवत ही, बोल बतवा ली थे बस। तोहरे नाते जिज्जी चली जाओ यहाँ तो सबके घरा नाई, सही में बताए थे राम दे जिज्जी, बन के जहिया चली केउ झाँके न गई तोहरे घरा। अरे हमार ललका बहिनी, नाई कुछ बोलित वोलित बाटे कि जवन चार कबर मिला त खाए के उहो ना मिली। यही से कुल अपने बर्दाश्त करे रही त का करी? हाँ। अब ठीक है जिज्जी, ऐसा लोग के जितने बड़ाई चलो उतने ठीक बाटे। हे हमार जिज्जी, चली घरा ना, संझा होत बाटे, जाना से गेहुआ पछोरे के दिए है, चक्की पर पिसावे के पिसान उसान नाई बाटे। नाई जिज्जी, बड़कुनो हमरे घासी भूसक चला जइहैं खेते बारी, तब फिर डखे रह जाई, तब बिहाने जाई। सही बताई तो बड़की जिज्जी, चली था बिहान आइबे, बिहान मिलब। अरे हमार ललका बहिनी, संझे हुआ थे जाओ, हमहू चली, अब घर ही चली बाटे हमहू, का करब यहाँ अकेले बैठ के।